कूद के गिर जाब, हमार हाथ गोड़ टूट जाए, तब वो खुश होइ जइहैं। उहे वे चाहत हैं। मने बताओ, कौनो चीज के हमरे शौक चढ़ा, वहू के ना ये पूरा करत हैं। एक्को दाईं पूछबो नाहीं किहिन कि हाँ मोटका, तुमका काव चाही, काव नाहीं चाही। जाओ ललका दखिनहा बहिनी जा, जब हमार आदमी वही नाहीं ठीक बाटे तब तोहरे सब का करे हमरे पाछे परी है। जा हो ललका दखिनहा जा, चली जा बहिनी जा। अरे बड़की जिज्जी, मानत हई हमरे सब तो चलिन जाबे, लेकिन वहाँ पे लटकी हऊ पेड़वा पे, अब्बे सरक के गिर जाबू, तब केकै दुर्गति होए? बड़काऊ तो जान लिया पैसवै लागे, लेकिन कुल गतिया तो तोहार होए। हाथ गोड़ तोहार टूटे, इंजेक्शन तोहरे लागे, कुल दर्दिया तुहका झेले के परे जिज्जी, दूसर केहू थोड़ा झेले, बड़काऊ थोड़े झेले अइहैं। दुर्दशा तोहरे होए जिज्जी, एका जान लिहू। बड़ी परेशानी होए जिज्जी, काहे नाहीं बतिया समझत है? उतरि आवा जिज्जी, उतरि आवा, जानियो, अब जिद ना करा, उतरि आवा। हाँ हो बड़की जिज्जी, दखिनाही सही कहत बा, उतरि आवा जिज्जी, उतरि आवा। मोर जिज्जी उतरि आवा, काहे परेशानी करती है अपने जियरा के? हे जिज्जी उतरि आवा, काहे लटकी है पेड़वा पकड़ के? जानत है जिज्जी, ऐसे ही पानी बरसत बा, पेड़ वेड़ सब सरकहा होई गवाया है, तब्बो तू चढ़ी गई का जानी कैसे। ए जिज्जी, महुआ के पेड़ दुधार होत है, आ दुधारे पेड़ के डारी जवन होत ही बड़ी झरझर होत ही, लटकी है कहूँ खर्र से भुइयां में ना आई जा दादा, हम तो बहुत डरात है। मोर जिज्जी तोहरे गोड़े गिरी जिज्जी, हाथ जोड़त है जिज्जी, उतरि आवा, उतरि आवा जिज्जी, काहे जिद बांधे है? देखो ललका दखिनहा बहिनी, तू सब जनी हमरे पाछे ना पड़ा। हाँ, हमरे पाछे ना पड़ा, तू सब जनी जा, हम ही लटकी है, हमका लटकी रहे दिया। आज हमरे गुस्सा चढ़ी बा, आ जबले हमार बात मनिहे ना, तबले हम हियां से नीचे उतरब ना। देख लिया हो टेढ़े काका, देख लिया, देख लिया इनके जिद। हम कहित मने बुढ़ौती में ई इनका कवन शौक चर्राइ गई बा। जवानी के शौक हुए तबो मने कुछ समझे में आवत है कि हाँ चला जवान है, इनके शौक चढ़ी बाटे, लेकिन बुढ़ौती में इनका इतनी जोर शौक कवन चर्रानी बा? इनका अपने उमरिया के लिहाज नाई ना, इनके कुछ समझाइन में नाई आवत बा। जैसे मने देखा ही है काका, बुढ़ौती में इनके ई कवन शौक चढ़ी बाटे। एक बार मान ली थी जवानी के शौक हुए तबो समझ में आवत है। अब यही किता इनका लागी घमघमाए के पीटे। अब मारब गरियाउब, हाथ गोड़ तूरब, तब वो सब जने कहबा कि बनवारी मारत है अपने मेहररुआ का। अब तू ही बतावा टेढ़ई काका, इनके यही सहूलियत का हम करी, हैं? यही बब्बे इनका मारी पीटी, डांटी, तबो सब जने इहे कहिहैं कि बनवारी बड़ा खराब है, मोटका का हरदम मारा करत है। ई नाय सब जनते कि मोटका केतना जुलुम ढावती है बनवारी के ऊपर। अब देख लिया ही है, देख लिया का करती है। देखत है अरे माई, का करत बा तोर पतोहिया, काहे ना समझौती? हम तो समझाए समझाए हार गए, अब तहीं समझाओ कि जन तोरन कहे मानी जाए। हम का समझाई भैया, हम का समझाई? जब खपड़िया चढ़ावत रहा तब नाय जाने है, अब तो खपड़ी चढ़ाई दिया मोटका का। अब जौन जौन कहे तौन तौन पूरा करा। तब तो कहत रहे ज्यादा दुलार ना करा, बहुत खपड़ी ना चढ़ावा, तो नहीं मानत रहा। अब चला भोगा। इनका मोटका हम चिरौरी करब कि चला मोटका तू खाले उतरा, इनके हाथे गोड़े गिरे जाब हम, हैं? अरे भैया, लाया एक ठो लाठी, अब ले गम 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 गम, ले गम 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 गम, धई के पीटे लाग। अब्बे देखा मोटका सारी जितनी फरमाइश बा सब पूरी होइ जाए। जौनी तैं जिद बांध के लटकी है पेड़ पे ना, अब्बे कुल भुलाए जाई है। तोहरी में जाति कुल हुअत बा बुढ़ंचा, तोहरी में जाति। हाँ, तू ही हयो घर मा काल, तू ही ना होतू तब तक हमें मिल गा हुअत, जौन हम चाहित तौन मिल गा हुअत। और केथुआ को नहीं मोटका, तू खाली लाठिन डंडा के भूखी है। पाई जाबू अबे सटा सटा दुई चार ठू, तो अपने आप तरहत होइ जाबू। लागत बा हमका कूद के मराइन का पड़ जाए। जबले हम मरब ना, तबले एके बुढ़िया छाती जुड़ाए ना। हाँ, हाँ, कूद जा मटकी, कूद जा, कूद के मर जा। केका सुनावत है? हाँ, कूद के मर ना जा तू मटका, बा हिम्मतिया कूदे के, खाली लटकिन है। अरे बूढ़ा गजब मनई है भला, ओकर दिमाग चढ़ा बा, उ लटकी बा पेड़े पे। अब हम तो कहत यार कूद जा, कूद जा, अबे थोड़े कूद जाए तो के भोगे? देखा टेढ़े, हमका तू सहूर ना बतावा, मटकी के सहूर हम बहुत नीक के जानी थी। उ कूदे उदे कुछ ना, खाली नाटक करत बा, नाटक देखावत बा सबका, डरवावत बा। रुकी रहा बुढ़ंचा, चलत है यही लागे कूद जाब, यही लागे कूद के आपन हम जीव दे दियब आज। आज अगर बुढ़ंची जाती आपन हम जान गंवाई दियब। हाँ, अब हमरे जिद होइ गे बा, और जिद होइ गे बा। अब हम मरइया ना रहना बोले, लेकिन अब हम मरब, आ यही बुढ़िया के नाव लइके मरब। हाँ, यही बुढ़िया के फंसाए के जाब। जा बुढ़िया, चला जिंदगी चक्की पीसा। जानत हौ हम मजाक करत हई ना, हम मजाक ना करत हई। आज हम थोड़े के मर जाबे। आ ना जेल चली गई बूढ़ा चक्की पीसी जिंदगी भर, तो कहियो मटका काव कहती रही हूँ। अरे नहीं, बड़की जिज्जी, नहीं, बड़की जिज्जी, जीजी, चार ठो तोहरे लड़िका बच्चा हैं, के उनका देखे? कम से कम लड़िकवन के बारे में तो सोचा, हैं? बतावा ले, पता ना ऊपर से गिर जाबू, अगर भगवान न करे मर जाबू, तब तो जान ले सत्यानाश ही बाटे। और कहूँ गिर गई, हाथ गोड़ टूटी गा, उहो चलबू लूले लंगड़ होई के बैठबू खटिया पे, एक लोटा पानी न केहू दिए वाला रही। जीजी, अपने आगे पीछे का सोच लिया, इतना तो समझदार हइये हयू। अरे जीजी, चार ठो तोहरे गोरू बछरू हैं, खेती बारी बा, घर दुआर बा, के संभारे जीजी? कुछ तो दिमाग लगावा। आग लागे बर जाए खेती बारी, घर दुआर नाश होई जाए, अब गोरुआ बछरू उखरी पड़े, हमसे केहू से मतलब नाई। हाँ, लड़िका बच्चा यहाँ देखबे करिहे बुढ़ंचा, हगइहे शौचइहे, रोजे नहवइहे धोवइहे, बनइहे खवइहे, तब पता चले। अबले ना सोचे रहन मरे का, लेकिन अब एकदम पक्का होई गवा, अब मरब जरूर। इनके बुढ़ंचे जाती तो हम एकदम अब जान दई के रहब। यही बुढ़िया के नाम लइके जाब, यह बुढ़िया जौने जेल में जाए। अरे मटकी, ऐसा ना करे, काहे हमार बुढ़ापवा सफल करे पे लागी हयू? अरे दादा, उतरी आवा, उतरी आवा महारानी, उतरी आवा। उतरब त ना बूढ़ा, उतरब ना, अपना तो जाबे करब, तुहका लइके जाब। अरे मोरी मैया रे, अरे भैया समझाओ, समझाओ मटकी का, काव करे प उतारू भई बाई। बनवारी के माई, तुहू कम नाय हयू। हाँ, ई कहा कि तू कम हयू पतोहिया से, तो पतोहिया से आगे हयू। तुहे कवन जरूरी बा टुपोसी बोले का? जानत यह मामला गंभीर बा, तब वहन टुपोसी काढ़े जाती यह। तुहू टेढ़े जब बोलत है तब टेढ़े बोलत है। आखिर हम का कहत हई? हम तो कुछ कहबो नाय किहन मटकी का। वैसे बनवारी भैया, हमरे तो माजरवे नाय समझे में आवत बा कि सब मामला का हुए, ई काहे खातिर इतना भारी बवाल हुअत बा। मोटका दुलहिन, तू ही बताई दिया, आखिर काहे सबका परेशान किहे हयू? ई कवन आफत आइ गे दादा, तू जाए के पेड़ पे लटकी गयू? उतरि आओ बच्चा, उतरि आओ, ई सब अच्छी बात ही ना हुए। कम से कम केहू कहा ना मानत, यहाँ हमार कहा मान लिया। उतरि आवा बच्चा। नाही टेढ़े काका, आज हम उतरब ना। बताओ ले, जिंदगी में पहली बार कौनो चीज की फरमाइश किहन, उहो ना पूरा करत है ये। आखिर मनई शादी बियाह करत के थुकता है? अब ये हमसे बियाह करके ले आए हमका, और ये हमार फरमाइशी ना एक पूरी कर पाई है, तो कौन फायदा बा इनके शादी के है? अरे तो मोटका पतोह, यह तो बतउबे कि तोहार फरमाइशिया का बा? केथुक ताई नाराजी है, केथुक ताई तू रिसियानी है, जाके हुआँ पेड़ पे लटक गए है भला? फिर काव चाही तुमका, केथुक ताई तू एकदम जिद पे अड़ गए है? हमें स्कूटी चाही। अरे तू स्कूटी का करबू मोटका दुलहिन? स्कूटी के तुहे कवन काम बा? आखिर का करबू तू स्कूटी लइके? स्कूटी तो चलावे ना जानत होबू। टेढ़े काका, तू ना जानते कितनी दिक्कत हुआ था हमका। आखिर स्कूटी ले देते तो हम अपन जब मन कहत तब बाजारे चली जाइत, साग सब्जी लावे के रहत है, बाजारे चली जाइत, ना जब हमार मन कहत तब अपने नैहरे चली जाइत। बार बार इनका चिरौरी तना करे के पड़त हमें। संझा सबेरे दुपहरे हरदम हरदम इनके गोड़े गिरा, झिनकू बप्पा यही ला दिया, झिनकू बप्पा वही ला दिया, तौने पिए नहीं ला के देते। 5 साल होइगा नैहरे ना जाए पाए हैं, कहे कि ले चला घुमाए लावा, तो ये लेके ना जाते हमका। बतावा कैसे गलती बा? अब हम मानब ना, ये हमरी ताई स्कूटी खरीद दिए, हमार जहाँ मन करे तहाँ हम चली जावा करब, इनका चिरौरी हम ना करब, बहुत इनके चिरौरी किहन। अरे मोटका, स्कूटी चलाई पावत हियो कि चली हम तोरी ताई स्कूटी खरीद दी? हाँ, जा खरीद दिया इनकी ताई स्कूटी, लेके जाए मोटका, कहूँ लड़ाई भिड़ाई दिए, हाथ गोड़ तूर के बैठे, हाँ, खटिया खाए दाना पानी, चली हम बनाए बनाए इनका दी। यह मना कहा था ना, स्कूटिया बैठ के अरे बुढ़िया के ऊपर चढ़ाई दी, सबसे पहले यही जान ली। का कहू मोटका? का हम कहा था? हम तो यह कहा था कि ले दिया स्कूटिया, और का कहा था? चलावे के सहूरा ना आई ना, चलिए यहाँ स्कूटी लिए, स्कूटिया खरीद दिया तो चलाए के, चलाए पाबू मोटका? चलाए पाबे ना करती मोटका, अब कहूँ लेके जाए, पता लगे लड़ाई भिड़ाई दिए, दूसरों का हाथ गोड़ तूरे, अपना हाथ गोड़ तूर के बैठे। चलाए लिया कि ना चलाए लिया, ओकरी ताई तू ना परेशान हुआ, तू खाली स्कूटी हमरी ताई लाई दिया बस, ओकर जिम्मेदारी हमारी दिया। हाँ मोटका, सही कहती है, स्कूटी लाके दे दी तुमका, चला हाथ गोड़ तूर के बैठा, हमारा दाना पानी बंद हुए, जौन सुख से कमात है, वो चली तोहरे पीछे लागी। तू कम ना है बड़काऊ, कौनो खान जीजी मनहा गहुआ तू है तो वहू ना तू मानत हा। अरे स्कूटिया तो खरीदे कहती है, खरीद दिया स्कूटी एक ठो, कौनो हवाई जहाज तो खरीदे कहती नहीं है। और का बड़काऊ, एक ठो स्कूटिया खरीदे तो कहती है जीजी, खरीद दिया, कुल बवाले खत्म हो जाए। मने सब जनी संगठन बनाए लिहे है, संगठन बनाए के काम हुआ तब। अरे नाही बड़काऊ, ऐसा कौनो बात ही नाही ना। उ तो हमरे से बड़की जीजी के देखे लटकी रही पेड़वा पे, तो आए के हमरे सब चिल्लाए लागल। हम कही तो आखिर स्कूटिया खरीदिन देबा बड़काऊ, तो का होई जाए, तुहू के सुविधा होई जाए, साग सब्जी जइहे जीजी ले आवा करिहे, और कहूँ आवे जावा करिहे तबो चली जावा करिहे, कम से कम तुहका कहिहे तो ना, तुहे परेशानी में तो ना डइहे। हाँ हाँ, तोहरे दोनों जने सुविधा होइ जाए, दुनो जनी हरदम उड़ी रहबू मटकी के साथे बैठ के। हे लखा बूढ़ा, हमरे सबकी ताईं तोहरे ज्यादा जरकस रहत है। कहिया हमरे सब गए रहन उनके साथे? एक ठो साथे रहे के मारे हो बदनाम किहे हयो। आखिर स्कूटिया लइके जा, पेट्रोलवा खर्चा ही होए, त चाहे बैठाए के लइके जाई, चाहे वैसे जाई बूढ़ा, तोहार खपड़ी काहे पिरात गया? हाँ, हाँ, उ तो हम जानते हई ना, पहिलवा ना एक्को मेला बाजार छूटत रही, स्कूटी पाए जाबू तब तो और न छूटे मटका। पैदरे जात रहत रहा तब्बो 10-10 कोस पहुँच जाती रही, कहूँ स्कूटी पाए जाबू तो पचासन कोस चली जाबू मेला देखे तीनों जनी। कुल मिलाए सबसे ज्यादा परेशानी बूढ़े के बाय हमरी स्कूटी से। लेकिन इहो जान लिया बुढ़ंचा, आज जब तक स्कूटी आए न जाए हमरी ताईं, तब तक हम पेड़े पर से नीचे उतरब ना, यहीं लटकी रहब। अरे महारानी, हाथ जोड़त हई, उतरि आवा, काहे बवाल मचाए हई? का करबू तू स्कूटी खरीद के? हथवा गोड़वा सलामत बा, वैसे रहे दिया, नाहीं तूर तार के बैठ जाबू तो भोगबू जिंदगी भर। चाहे हमार हाथ टूट जाए, चाहे गोड़ा टूट जाए, चाहे मुँह टूट जाए, वैसे तूसे मतलब नाहीं ना। तू हमरी ताईं स्कूटी खरीदा बस। अरे जा यार बनवारी भैया, तुहू का जनी का जिद बांध लिहे हा। आखिर मेहरारू तुहसे कुछ मांगत बिया, तो ओका तू पूरा करा ना। अब मांगत बिया स्कूटी तो लाके दे दिया खरीद के, झमेला खतम होइ जाए। ज्यादा सोचत विचारत हुआ तो बतावा, कूद जाई। घर से बहरे ले टहल करा, जा खेत निरावा, गोरू बछरू देखा, घास लावे जा, गोबर बहावा, गेद गेदहरा है उनके सबका हगावा शौचावा, कपड़ा लत्ता पहिरावा, खवावा पियावा, कुल करा तब पता चले तुहे। आवा जिंदगी में कौनो चीज इनसे मुँह फोर के मांगेन, उहउ ना ये पूरा करत है। का जानी कवन मनसेधू हुआ ये। हाँ बड़कऊ, कम से कम अब तो हाँ कहि दिया, मंगाई दिया स्कूटिया जीजी के ताईं। दे दखिनहा, ये स्कूटी ना मंगइहैं हमरी ताईं, ना स्कूटी मंगइहैं ना हम नीचे उतरब। अच्छा ठीक बा मोटका, उतरि आवा, चला लाई दी तोहरी ताईं स्कूटी। पक्का? झूठ तो ना बोलत है? हाँ हाँ पक्का, चला खरीद दी तोहरी ताईं स्कूटी, लइके उड़ा स्कूटी। सही कहत हा झिनकू बप्पा, एकदम पक्का, झूठ ना बोले। अरे मोटका, का बजरंग बली खान सिनवा चीर के तुमका देखाई, तब विश्वास मनबू? लिया झिनकू बप्पा, उतरि आए, चला चला अब हमरी ताईं स्कूटी खरीदा। ठीक बा मोटका, जैसे जिद्दियान है ना वैसे चलत हई खरीद देब स्कूटी, लेकिन हाथ गोड़ तूर के बैठियो तब ओकर जिम्मेदारी तोहार बा, हम तोहार सुई दवाई कुछ करावे जाब ना। हाँ हाँ ठीक बा, तू कौनो चीज की जिम्मेदार ना होया, बस चला हमरी ताईं स्कूटी खरीदा आज। चला गेनहारी काका, खरीद दी इनके मोटका ताईं स्कूटी, नाहीं लटकी रहिहैं दिन भर यहीं। यही के मारा कही थी बनवारी भैया कि मेहरारू कौनो चीज के ताईं जिद करे तो ओका तुरंते पूरा कइ दिए के चाही। नाहीं भैया, ये मेहरारू बड़ी जिद्दी हुआ थी, ये कौनो केहे मानती नाहीं, जब तक इनका फरमाइश पूरी ना हो जाए तब तक ऐसे जिद्दियानी रहा थी। अरे भैया, 60 साल हमार उमर होइ गए, तवन हम मेहरारू से जीतिन ना पाए, तू का जीत पउबा? आज के बाद ख्याल कइ लिहा बनवारी भैया, मेहरारू कौनो चीज के फरमाइश करिहैं तो तुरंत ओका पूर कइ दिहा। दुनिया भर का बवाल ना पाले अपने जीव का, ना अपनो परेशान होबा, टोला पड़ोस वाले परेशान होइहैं। सही बहिनी, मेहरारू में इतनी ताकत बा, हम तो जानते नाहीं रहन बहिनी। अब तो हम अपने शक्ति के पूरा फायदा उठाउब। अहिए बहिनी, का देखत यहाँ बिदुइया? हाँ, हंसा ना ज्यादा। तोरे सब जनी अपने शक्ति के भरपूर फायदा उठावत जाए। हाँ, डराए कौनो जरूरत ही नाहीं ना। हाँ, रहा, डट के रहा, न गलत करा, न गलत सहा। बाकी तो हम हइये है तोरे सब जनी के साथे। चला बहिनी, चली एजेंसी स्कूटी खरीदे। हाँ, हमरे झिनकू बप्पा जात है स्कूटी खरीदे हमरी ताईं। चली स्कूटिया लाई ली, तब बढ़िया बाजारे टहरा जाए सब जनी। आ टुकुर टुकुर लखत का है बहिनी, ज्यादा हंसा ना। हाँ, वीडियो नीक लागी होए ना तो वीडियो का लाइक कइ दिया, चैनलवा के सब्सक्राइब कइ लिया। आ हिया बहिनी, बहिनी दीदी के यहरी वहरी शेयर भी कइ दिया। हाँ, अब कमेंटवा में लिख के जरूर बताई कि वीडियो कैसे लागी। ठीक बा बहिनी, चलत हई स्कूटी खरीदे।